जनतिउ नाई, ध्यान रहा दिलवाली में, और गाड़ी घुस गई नाली में। अकिल बादाम खाए नाई, ठोकर खाए आवत है। और तू अबहीं कबो ठोकर खायू है नाई। अरे हम खाली थोरे के सांवर हई। और सुनो, आदमी सकल के भले थोरे के सांवर हुए, भले थोरे के करिया हुए, लेकिन दिल के साफ हुए के चाही। उहो जैसे हमार साफ है। अरे आजकल के लड़के 10 बजे राती का घरे लौट के आवत है और सबेरे 10 बजे सोए के उठत है। उहो मम्मी चार गारी दियत ही और दादा छा लात मारत है तब। ओकरे बाद डबल शुद्ध प्लस फार के खइहैं, ओका थूक दिहिन, दतुइन मंजन होई गए। और यारी दोस्ती इतनी लंबी चौड़ी रही कि पूछो ना। और सभे वही मेर, भगवान बनाइन जोड़ी, एक लंगड़ एक कोढ़ी। सबके आना दाना क ठिकाना नाई रही। जब सब मिलिहैं तो एक दूसरे से कहिहैं, हे यार चलो चइये पियाई दियो। और वही हम्मे ले लियो। हम पैसा का कबो पैसा नाई समझेन, बस खाली मौके से रहत नाई है। 100-200 तो हम ऐसे उड़ाई दीत है, लेकिन का करी, जल्दी देखे के नसीब नाई हुअत है। अरे सत्तू के ही तो हाल बताइत है, कल्हिया जात रहे बभनान, हेलमेट लगाए नाई रहे, गाड़ी 50-60 के स्पीड में रही। अब ध्यान रहा दिलवाली में और गाड़ी घुस गई नाली में, मुँह फोर लिहिन, होई गए बानर। आज बैठा रहे वही मोहारे पे, हम कहन का भैया, अगर हेलमेट लगाए होते तो आज सुरक्षित होते हो। जब हम कहत रहेन तब कहत रहे मेरे बाल का स्टाइल खराब हो जाएगा, और आज मुँह खराब होई गवा तो बैठा है कचकुचवा घत। काव कहत हो, पापक तोहरे हम्मे देख के खून झुरात है। अरे उ जानिउ नाई, एक दिन थोड़क मिस्टेक होई गए। वहीं बैठा रहे गउँवा के बहरवा पुलियवा पे, हम जात रहेन। कहिन कल्लू जाते हो तो लौटत मा हलो दुइ ठो 5-5 वाला गुड डे बिस्कुट लइ आयो। तो हम कहेन ठीक है चाचा। अब हम वहर से लौटेन तो 10 वाला गुड डे बिस्कुट खात आवत रहेन। कहे लागे का भय कल्लू, हम कहेन रहा 5-5 वाला दुइ ठो लइ आयो। तो हम कहेन चाचा यस है, वनके 5 वाला रहा नाई, 10 वाला रहा, तो हम 10 वाला लइके खाए लिहन है। अब तू 5 वाला कहियो औरो लइके खाए लिहो। वही लिए वह हमें देखे जरत है। कहे लागे जो तू हमरे घर के ओर देखाए परे तो मारब हाथ गोड़ टूट जाई। हम समझित है 2-4 दिन नाई जाबे वहर, फिर अपने गुस्सा शांत होई जाई। काव कहत हो, रिचार्ज खत्म हुए वाला है, आजे डार देबे। तबे तो हम कही तू आज इतना खुशी से काहे बात करत हिउ? तू 27 दिन हमसे नाराज रहत हिउ, गुस्सा में बात करत हिउ, और 28वें दिन तू हमसे खुशी से बात करत हिउ, जहिया रिचार्ज डरवावे के रहत है। हम कहित है तुहसे कि सिम जियो मा पोर्ट कराई दियो, रिचार्ज नाई रही तबो फोन आई। ये कंपनी वाले ही पहिले चस्का लगाई दिहिन, सस्ता कई दिहिन, जब सबके चस्का लाग गए तब महंगा कई दिहिन। पहिले सस्ता कई के दुई-दुई सिम, तीन-तीन सिम, चार-चार सिम सभे लई लिहिन, अब रिचार्ज महंगा कई दिहिन। अब सबके हालत खराब है। एक ठू मा रिचार्ज डारे रहो, एक ठू मा मैसेज आवत है, आपका रिचार्ज खत्म है, जल्दी रिचार्ज करो। साला मन मोर महुआ चित्र भुसैले, कौनो काम करे चलो, वहर मैसेज आई गए, आपका रिचार्ज खत्म है, जल्दी से रिचार्ज कराएं। अब साला दिल दिमाग दूसर होई जात है। अब पहिले जुगाड़ लाग जात रहा, पहिले राशन मिलत रहा, वही से हमरो रिचार्ज और तोहरो रिचार्ज के गरज घुसुक जात रहा। और अब की से नवा नियम लाग गए है, केवाईसी कराओ। अब हमार उंगुरिये नाई पकड़त है, काहे से छोटे पा बना रहा आधार। अब कहत है 1 यूनिट के रसनवे नाई मिली तुहका। अब हमें वर्तमान के तो नाई टेंशन है, भविष्य के टेंशन है। भगवान यस अत्याचार किहे हैं हमरे साथे, हमरे उंगुरिया के रेखवे नाई बनाए हैं, यही से हमार किस्मतियो नाई साथ दियत है। काव कहत हो, किस्मत के हम बहुत धनी हयन? इहे कहि कहि के तो लाखों कर्जा में डुबाई दिहु हम्मे। स्लो पॉइजन हिउ भगवान कसम, न जीही दियत हिउ न मरही। आगे ताल और पीछे खाई, बाप रे बाप हम कहाँ जाई। काव कहत हिउ, तुहे विश्वास नाई है? अरे अबहीं भी कल्लू के प्यार विश्वास पे पहिले नंबर पा है। और घड़ी सरफ पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, उ दूसरे नंबर पे है। अरे तू हीलो ना। अरे वस नाई कहित है कि हीलो डोलो ना। अपने बर्थडे गिफ्ट खरती न हीलो, अब की हम एडवांस इंतजाम किहन है। ऊ काव जान नाहीं पायू, कल्हिया मम्मी के पैलवा फिर हेराई गए। काव कहत हू, हम फिरू चोराई लिहन? अरे तुहें हमरे विश्वास नाहीं है? अरे गलत काम सीताराम। चोराए रहे झिनकू, और हम अन्हियारेन तीर मारेन। हम कहेन झिनकू तू राति में जवन किहो है हम देखेन है। हम खाली नखड़ा बनाई के सोवा रहेन, तोहार सब कारनामा हम देखत रहेन। अब का करें, उनका लाग सहिए में ई देखिस है। अब अपने बतावे लागे कि यार का करी, कहे लागे हमरे गर्लफ्रेंडवा के ठंडी लागत है। तो हम कहा भैया ठंडी है तो ठंडी लगबे करी। कहे लागे ऊ बात नाई है, वका खरती स्वेटर खरीदे के है हम्मे। तो हम कहेन देखो भैया, आधा हम्मे वहमा दे दिहो, ओकरे बाद चाहे स्वेटर खरीदे हो चाहे पार्टी किहो। दादा रे दादा, घर के भेदी लंका ढावे। अब तू टेंशन ना लियो, अब की तुहें तोहरे बर्थडे पर करारा गिफ्ट देबे। तू जिंदा रहबो तब तो न गिफ्ट देबो। अरे मोरी मैया, वही सोचिन रहा कि कल्लू ऐसे कहिहैं, लेकिन हम इतना ईमानदार, इतना वफादार, हम कहेन कहो अपने घर वालन के भरोसा तोड़ब भला? तू हम्मे कमीशन खवावत हो, हम्मे तू इतना गिरा गुजरा समझे हो, हम्मे तू खरीद ना पैबो। अरे मोरी मैया, हमसे तो अब गलती होइ जात। लड़का नाई, हीरा है हीरा कलुआ, भले काला हीरा कहो तोहरे सब। अच्छा अच्छा, रखित है, लागत है मम्मी आई गई। अरे मम्मी, तू कब आयु? तही का हेरत हेरत चली आयन, हम कहेन चली देखी कहाँ है। अरे इहे हम कहेन चली लहिया खेतवा देखे आई, देखा थी केतना साँड़ नुकसान किहे है। हम कहेन घरहूँ यहर वहर बैठा रहब, एसे अच्छा चली खेतवे में बैठी। एक पंथ दुई काज होइ जाई, यहर घमौनियो कइ लेब, वहर खेतवो रखाई लेब। अरे हमार लाला, तू केतना दूर तक सोचत हौ तू? जनतिउ नाई मम्मी, सबेरे सबेरे खेती बारी देखे के चाही, घूमे के चाही। सही कहे बेटवा, चल तोका खरती खीर बनाए हन, खाई ले। तू चलो मम्मी, हम आइत है साइकिलिया से, ऊ काव खड़ी है समनवा साइकिलिया। ठीक है, जल्दी आओ। भगवान कसम बताइत है, अगर दिमाग न लगाए होइत न तो अब्बे देह कथरी होइ जात हमार। हाँ, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ आप सब। वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाए। अब मिला जाए अगले वीडियो में, ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।